बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का वा ललका बहिनी, मार जोर लगाए लगाए गोहरावती हा, एकदम पसीनियाइ गए हा। बड़की जिज्जी, तू हमरे साथे चला तो बताई का वा। आ ललका बहिनी, कहाँ चली? यका ना पूछा कहाँ चली, बड़की जिज्जी तू तुरंत हमरे साथे चला बस। बहुत बड़ी घटना घटि गई बाय, बहुत बड़ा कांड होइ गा बाय। आ ललका बहिनी, कौन बड़ा कांड होइ गा बाय और कौन बड़ी घटना घटि गई बाय? यका सब हम तुहे बाद में बताउब बड़की जिज्जी, पहिले तू हमरे साथे चला बस। अब भतार काटी, तोरे साथे हम कहाँ चली, यका तो बताई दे। यहू हम तुहे ना बताउब बड़की जिज्जी, तू केवल हमरे साथे चला बस। भला यस कौन बात होइ गे बाय, ई भतार काटी निपोरी हमें कुछ बतावत ही नाहीं ना, केवल कहत बा बड़की जिज्जी हमरे साथे चला बस, हमरे साथे चला बस। हाँ बड़की जिज्जी, तू हमरे साथे चला बस। अच्छा चल भतार काटी चल, हम तोरे साथे चलत हई। अरे या मोरे रामावा, अमइ तो फाटि गा हमार करेजवा। भगवती के लूटा दहिजरा पूत, कौन भतार काटा रहा, जौना के हमरे मोहरवा हागी मारी? अब हमें का पता बड़की जिज्जी कि भतार काटा रहा, भतार काटी रही, जौना के हागी मारी। ललका बहिनी, तू देखियो ना है? अरे हम कहाँ देखेन बड़की जिज्जी, उ तो यहीं कहीं जात रहेन, तो देखेन एक छोर धरा बा, तो पहिले तो हम सोचेन बड़की जिज्जी होत के गोबर धरे हुए, दो दुरिया चुबुआ बा मोरा दोरवा आगे लिपैया हुए, तो के लगा जाई देखेन, तो बड़ी जोर गंधान, तो हम जानेन कन अरे या मोरे रामवा, ई तो मनई क हगा है। ललका बहिनी, आज सुबेरवा तो हम आपन पूरा दुआर मोहार लीपेन है, हम कहन कल बीफे, आज कल हमें दूर दुरिया चबुआ बा, हो सकत कल मौका ना लागे, आज फुर्सत में हई, लावा आजे लीप दी। लेकिन पता न कौन भतार काटा भतार काटी रही, जौने देखी ना सपरा, आई तो हट के चली गए। बड़की जिज्जी, अब अपने गांव चपराहा ढेर होइ जाता है, चपरापन में आपन गांव प्रदेश में नंबर 1 बन जात बा। तू मोहार दुआर लीपे पोते रही, पता न कौन भतार काटी यही हट के चली गए। हम दुआरे अपने ब्लाउज फैला रहे बड़की जिज्जी, पता न कौन भतार काटी हो चुराए ले गए। ललका बहिनी, हमें लागत है गाँव कौनो मेहरारू आए, बहुत मनबढ़ होइ गए बाय। उ जेके मोहार दुआर लीपा पावत बाय, वही मोहारे हागी मारती बाय, और जहाँ जौन पावत बाय, तौन चुराए लेती बाय। एकदम सही कहू बड़की जिज्जी, 100 टका सही कहू। कलिया हमसे चटकीला बहिनी मिली रही, उन्हों ये बतावत रही कि ललका बहिनी, गाँव के कौनो मेहरारू आए, बहुत मनबढ़ होइ गए बाय। हमरे नेसुआ 3-4 दिन से लगातार हगत बाय। भतार काटी, नेसुआ हगत बा ललका बहिनी? हाँ बड़की जिज्जी, चटकीला बहिनी है बतावत रहीनी। भतार काटी उछिंदी कोलियक चली जाए, ओका भगवती माई संजइन बटोलियन सुबेर न होए पावे। पूरा पन्नी खाली बा, पूरा खेत खाली बा, सबके लेटरिन खाली बा। और भतार काटो 2-3 दिन से लगातार जा जा चटकीला बहिनी की नेसुआ हगतिया है। बतावा ले, ये कोनो टालिया है? त का करबू बड़की जिज्जी, चपराहा मनई कौन देश थोड़ा बसा बा, वो यही हमरे तोरे बीचे आए और सबका परेशान के आए। परेशान करे दिया ललका बहिनी, जे दिन कह पावत है, जे दिन उनके समय बाय, जौने दिन हमरे पाले पड़ी, वही दिन उनके टंगरिया चीर के फेंक दियब। हमें वो जानती ना है कि मोटका कितनी खतरनाक ही है। बड़की माई, अरे बड़की माई, बड़की माई। ललका बहिनी, तो हमरे कल्लुआ क आवाज रही। हाँ बड़की जिज्जी, हमहू को ऐसे लाग है। बड़की माई, अरे बड़की माई, हमका बचा लिया, हमका बचा लिया, हमार जी निकले वाला बाय। का भा कल्लू भैया, का भा? तुहे का भा बाय? हाँ बड़की अम्मा, हाँ बड़की अम्मा, हाँ बड़की अम्मा। का भा कल्लू भैया, का भा? काहे इतना जोर हाफत हा? बड़की अम्मा, हमका बचाई लिया, बड़की अम्मा, हमका बचाई लिया, बड़की अम्मा, हमका बचाई लिया। तुहे का भा बा भगवती के लूटू, पहिले एका तो बतौबा। कहाँ गा, कहाँ गा भगवती के लूटा दहिजरा के पूत? छेदा तो पुरबवैया, भगवती काटे का भाग के ना जाए दिए के बाय। एक दिन के हुए एक दिन, रोज रोज अति मचाए देहे बाय। वाह देखा बड़की अम्मा, सब जनी लाठी गोजी चाकू कुदाल लेके आवती है। अब हमें मार डरिहैं, हमें बचाई लिया बड़की अम्मा, हमें बचाई लिया। अरे चुप कलुआ, झूठे भिलभिलात है। भगवती काटे जब तक तोरे बड़की अम्मा तोरे साथे आए, के के औकात बा तू हाथ लगाए दे। जे आवत बा आवे दिया, सबका देख लिया हम। चला तुम्हरे पीछे खड़ा हुआ। कहाँ गा, कहाँ गा भगवती काटा, कलुआ, कहाँ लुकाइ गा? आज उनका हम लोढ़ा लइके खूनब। वह देखा चटकीला बहिनी, मोटका के पीछे कलुआ मुँह बाए लुकान बाय। इधर आ कलुआ भगवती काटे, का हुआँ लुकान हइस तैं? रोज रोज के चपरापन आज अब्बे हम खतम कइ दियब, और तोरे जतनी चर्बी चढ़ी बाय, आज अब्बे हम कुल झाड़ दियब। का हो चटकीला बहिनी, केस तू हमरे बेटवा के चर्बी झाड़ती अहा, और हम सामने खड़ी हई, हमार लाज ना मनावती अहा? तोहार लाज हम कहाँ तक मनाई मोटका बहिनी, अबहीं तक हम तोहार लाजे मनावत हई। तोहार बेटवा इतना चपरा होइ गा बाय, अगर दुई खर धइके अब्बे हम ओका फूंक दी, तबो कोनो बेजा नाई ना। अब भला यस काव कइ देबा चटकीला बहिनी हमार बेटवा, कि तू ओका दुई खर धइके फूंके जाती अहा? मोटका बहिनी, तोहार बेटवा आज 4-5 दिन से लगातार हमरे नसुआ में हगत बाय, और आज हगत रहे का हम पकड़ लिहन, फिर हमहू पुरबा डंडा गोजी लेके खेदन, ई तुरंत आवा तोरे पीछे लुकाइ गा। हाँ? चटकीला बहिनी, ये भगवती काटा कलुआ आय, जौन तोरे नसुआ में 4-5 दिन से लगातार हगत बाय? हाँ ललका बहिनी, ये भगवती काटा कलुआ आय, जौन हमार जियब हराम किहे बाय, और 3-4 दिन से जा जा लगातार हमरे नसुआ में हगत बाय। बड़की जिज्जी, चोर पकड़ में लिगा, तोरे मुहारे भगवती काटा ये कलुआ आय हगे बाय। अरे माई रे! भगवती के लूटू दहिजरा क पूत, तोहे हम अपने बेटवा खान मानी थी, जवन खाई थी तवन खवाई थी, चाहे जार हुआ चाहे माहुर, और तू इतना पगलाइ गया कि जा जा सबके दुआरे मुहारे हगत अहा। ठिकवाइ के मारा बड़की जिज्जी, यही मेल मारा कि भगवती काटू कोइलाऊ सुधर जाए, ताकि ये दोबारा ऐसी गलती ना करें, नहीं तो ये मनबढ़ होइ जइहैं।